हाँ। तू ही बतावा फिर। हाँ। दिहड़िया कितनी लेब्या? अरे यार, दिहड़िया उहे 100 रुपया घंटा है। यार, 100 रुपया तो ठीक है, हाँ। पर उहे नहीं ना। का? बहुत महंगा है। का? घंटवा। अरे यार, बिलल्ली। 350 रुपया किलो है यार, 400 रुपया यार। वो पितरी के। वही चलाया, गिराया जी, बताना, इसके बाद हमका देगा चलावे। अबे देखे थे। सबको दिखात नहीं है। हमार महुआ के पेड़ भाई चुरा ले गया था। वो तोड़ ले गया था। कैसे सबे यहाँ तू सबे? अरे। कहाँ जाता भैया? कहाँ तू हमार को तोड़े आया? आप भाई धमाल लगा तू लोग ने। गोर तो तू कहाँ खड़ा जाता है वो? हमार महुआ के पेड़वा कहाँ लेके जात रहा? कोवा वो तोड़ाई। हाँ यार, कौनो फरा है यार। तोड़ ली का भैया कहीं से? बहुत मार मारा। सरकारी बने खातिर। एको न तोड़े दे, एको न तोड़े दे। वो छुए न दे, छुए न दे। तो ई बताओ, तो तोके साइकिल चलावे नहीं आवत रहन है, तो तैं हमका देहे काहे नहीं? जल्दी जा। हाँ? चलावत रहे। हंडिलिया का निकट अपने घूम गए, अलग गिर गए। हंडिलिया घूम के तो तू घूम गया। ए, यहाँ आओ, यहाँ आओ, तो यहाँ आओ पहले। बहुत अकड़त है ना? यहाँ आओ। हाँ, बोला। कहो। हाँ। तू बहुत अकड़त है का? हाँ। काहे बिना? काहे बिना हमार कोवा तोड़े तू आए? अबे कहाँ तोड़े? तोका नहीं ना, कोवा, कोवा ज्यादा लाग जाएगा। और का? हमार गोड़ टूट गया, कुछ नहीं ना। का टूटा दिखावा? यही लाग है जोर से। हाँ? कहो, बार कोवा इतना हो गया, हमार और का, हमार कोवा इतना मेहनत से आया तो हमरे गली में देख ले, कहाँ है? आया तू हमरे गली में? हम तो आए तो गली में, लेकिन तोर गली, हमरे गली में हम तो देख ले। हाँ, आओ, देख ले, हाँ। अच्छा, कब है, यही बतावा। हाँ। यार, झगड़ा लड़ाई अपनी जगह पे है। हाँ, बोला। ये बतावा, तोरे खिया कौनो मिस्त्री उस्त्री है का हो तोरे गाँव में? हमका का मालूम मिस्त्री उस्त्री का? का मिस्त्री पीछे है क्या? अबे, इसलिए हमें हंडी तोड़ा भाई। हंडिया टेढ़ या सही कह दी। हंडिया टेढ़ हो गई रे। बताए जा भैया, कौनो मिस्त्री उस्त्री है का तोरे गाँव में यार? अरे गाँव में जा देखा रंजीत खिया लाग है। तेरे खिया? रंजीत भाई खिया। कौन भाई? रंजीत भाई। अच्छा, लिख ले, लिख ले, भुलाए जिन। हाँ, हाँ, लिख हाँ, जा। चलावा, और साइकिल अगर कतौ गिरी अगर ना, तो जान ले, तोर खैर नहीं बा, सुपारी, सुपारी बा। हाँ, हाँ। जान ले। हम दे दे, हाँ। आओ। जो कहा। का कहीं? खैरवा। कोवा दे देता हूँ। नहीं, कोवा ना दे। एको ना दे, वो छुए ना दे। वो तो डर हमार मारा एकदम से यार। ए, जा जल्दी बटोर ला। हाँ, हम अपन पाइप बटोरा था क्या? हमारा अड्डा है, तोड़ दिया। अरे रुक, रुक, रुक। हाँ। मिस्त्रीवा ने नहीं सबका बतावा रहन गाँव लौंडवा यार। हमहू के लागत है। देखो, लागत है भी। का लागत है ये तोका? सांगू खड़ा का लागत है तोका? कहा थे ये सब मिस्त्री यही। हाँ, मिस्त्री, तू तो कहता लागत है, का लागत है? देखो ना, ईंटा, ईंटा लागत। तो भैया मिस्त्री है का तू? हाँ हो। तो ये काम करे क्या है? ये ठेकेदार से बात कर। तो तू बात नहीं कर भैया? नहीं, हमसे ठेकेदार से बात करा। कैसे भी मिस्त्री यहाँ यार हैं? खड़ा खड़ा है लागत है। हाँ, चला ठेकेदार से बतलावा। ठेकेदार वो है यहाँ ना? हाँ, वो लंडूत बांदर हाथ बैठा है, चला देखी। लिखत पढ़त तो है यार, हाँ, ठेकेदार वही है या का? हाँ, हाँ, पूछा, पूछा। का भैया, ठेकेदार तो ही नहीं है का? अच्छा, ठेकेदार में? ठेकेदार का हुआ? अरे, वो मिस्त्री वो तो कहा था, हमारे ठेकेदार बैठा है। मिस्त्री तो हाँ, ठीक है, कहा था, लेकिन हम ठेकेदार है, ठेकेदार नहीं। अच्छा, ठेकेदार है, हाँ। हाँ। ठेका वाला ठेकेदार है। ठेका वाला ठेकेदार है, हाँ? हाँ। अरे यार, काम के आर्डर ली थे, ये सब काम करत ही हम। अच्छा, जोन कमो करता है, सब तोरे मनइया नहीं का करता है, तोहर आदमी है ये? हमारे आदमी न वही, हाँ। हमारे लेबर हैं सब। अच्छा, अच्छा। लेबर, वह मतलब तोहर आदमी है सब? हाँ, लेबर। अच्छा, कई आदमी आए तोरे? देखा था कई, कितना लेबर लाग है, तने लेबर है। ये सब आदमी है तो है? आदमी नहीं, लेबर है, देखो। वो मतलब लेबर है? हाँ। अच्छा, तो तई, तो तू आदमी हम अपने मेहरारू के ही के आदमी इनके हैं? कहाँ से बेवकूफ आई है यार? अच्छा, छोड़ा यार, मेहरारू तोरे नहीं पूछा था, तू ही बतावा, खाली यहाँ? खाली? हाँ। हमार बियाह होइ गया। का तोको परीक्षा दे आई का यार? तो फिर? अरे मतलब कि काम करे के है। ऐसे बातें करता, खाली यहाँ कहा था, हम काम वाम नहीं करी यार, काम तोरे घरे वाले करिए सब कि हम करब? अरे यार, का काम करे जानता है का तू? अरे हमार मतलब कि उ लैट्रिन बनवे के है, लैट्रिन बनवे का, टीना उना रखे के है, तई सुबह तो ये बतावा कि हमका काम करवावे के है। अरे यार, कुछ बैठे उठे तोरे ना, ना का ऐसे खड़ा रही यार। पागल है लागत आई, मने उन्हें बैठा ऐसे नहीं जाना। खड़े खड़े बात करा, हमें पास समय नहीं ना भाई, हम जाए वाला है दूसरी जगह साइड पे, हमारी दूसरी साइड चलती है। अच्छा, तो कैसे बनवबे होगा? अब जैसे तू कहबे वैसे बनवाओ कि हम अपने मन से बनवाओ यार। तो यार, लैट्रिन बनवे के है, वो टीना उना रखे के है। लैट्रिन? हाँ। तो ठीक है, हो जाए। हाँ। हाँ। तो ये बतावा फिर, हाँ। दिहड़िया कितनी लेबे? अरे यार, दिहड़िया वह 100 रुपये घंटा है। यार, 100 रुपया तो ठीक है, हाँ। पर वह नहीं ना, हाँ। बहुत महंगा है। हाँ। घंटवा। अरे यार, बिलल्ली। 350 रुपया किलो वहाँ यार, 400 रुपया यार। वो तो तरीक है। तो दोनों मिला घर बनवाए के बिलल्ली है तो ना रे। कहो। हाँ, ये घर बनवा, वो लैट्रिन बनवा हम तो बिलल्ली है यार। हम 100 रुपया घंटा मतलब यार, उहे तो हम बहुत कहा था यार, 100 रुपया तो ठीक है, लेकिन घंटवा नहीं ना यार, महंगा है यार। 100 रुपया घंटा टाइम बतावत है। अच्छा, टाइम बतावत है। हाँ, घंटा नहीं। 100 रुपया टाइम। हाँ, मतलब यार, 100 रुपया घंटा भैया। यार, घंटवा तो महंगा है यार। घंटा के प्रति जैसे कहते हैं, 100 रुपया घंटा लेबे, फिर 200 रुपया घंटा, ये तरह दिहाड़ी चलत है। यार, हमें कुछ समझ नहीं, का कहा था, 100 रुपया घंटा मांगा था, घंटा नहीं बा यार, 100 रुपया बा, घंटा था 300 रुपया किलो बा, 100 रुपया अलग से लेता है यार। फिर यार, ये घंटो ले रहे हैं, 100 रुपयो ले ले यार। हाँ, तू बात करा। यार, तो यार, ठेकेदार है तो घंटा ले, 100 रुपयो ले ले यार। घंटा नहीं कहते यार। तो? दिहाड़िया 100 रुपया, 100 रुपया घंटा चले। फिर घंटा नाम लाना। घंटा चाहिए। छोड़ा यार इनका यार, जोन हो तुम देखा जाए यार। ये बताओ, मलबा कितना लागे? एक कमरा बनावे के, नीचे टंकिया बनी हुआ, ऊपर कमरा बनावे के, कलिया करे यार, झाड़े यार, जानता है? हाँ। तो डब्बा लेके गए रहे। हाँ। तो ऐसे बैठा रहे, लीलगा दौड़ दौड़ जात रहन। हाँ। एक लात में डब्बा अड़ाई गवा हमारे। भले अच्छा भल तू बच गया, नहीं तू अड़ाई जाते। तू तो लीलगा है, इतना तगड़ा मार। यार, ठेकेदार हैं, बवाला है यार। अब एका का बताई, ठेकेदार लगा कि पागल हो गया है ठेकेदार। अरे यार, छोड़ा यार, तू सनकी मनई यार। ये बताओ, तो कमरों में कितना मटेरियल लागे बस? वो ले ले, हाँ, एक ट्रक रेता, हाँ। और 50 बोरिया सीमेंट, और 10,000 ईंटा, और 10 कुंटल सरिया, इतना लइके गिरा ले है। ओकरे बाद फोन करे, हमसे संपर्क करे, और आए के फर्स्ट क्लास मिट्टी लेके आओ, तो काम टकाटक हो जाए यार। 100 रुपया घंटा। ठीक है, लेकिन यार, तू ही बतावा हमका, तू ठेकेदार है ना? पक्का? और का ठेकेदार नहीं? तू यार नान बड़े कमरी बनवाया आवता, पूरा घर बनवाया आवता। अरे भैया, जितना मलबा हुमा लागे, हुमा लागे, बाकी मलबा तोहार बचा रहे, अपने घरे रख्या। का करे? का? इतने माल में तो घुस के बैठ जाबे यार। हाँ, और का? बनो जरूरत नहीं ना। दिखावे ना करे और का? इतने माल में घुस के बैठ जा, बनो जरूरत। एक काम करा करा, वही में लेके घुसा नहीं करा करा, घुसा नहीं करा करा ना, का करे आया बनवावे? कैसे के यार आदमी यहाँ तो है यार। कहो, ई का करता तू? ये सब आए यहाँ काम के बरे, और तू ऐसे करबा तो दिहाड़ी तीनों काट देब। काट ला, पैसवे नहीं देते कहाँ? तीनों काट देब तो। काट ला। अरे यार, तीनों काट देब, का तीनों काट देब यार? दिहाड़िया यार, वो दिहाड़ी काट दे तीनों। बदमाशी करता है ना। अच्छा, 3 दिन काम के हैं यहाँ? हाँ। का तो भला दे हो यार, हमका डरवा दे यार। तो तू का समझ? यार, बेकार रहा यार। बेकार है ये। यहाँ दोनों जने बेवकूफ। तू खुदा यहाँ। अच्छा, तू सुना, हाँ। जब खाली हो जाए ना, तो का नंबर दे देते हैं। हाँ। वही फोन कर ले फिर। हाँ। ठीक है? नंबर बताओ। हाँ। 1 1 00। हाँ, एक बार फोन किया, हाँ, हमसे बात किया, हम बता दे तो आके जो कह ले, ठीक है? दोनों दिन। ठीक है, कोनो बात नहीं। हाँ। चला यार। चला, होई गा है का? सुना, हाँ। ये ठेकेदार आए बेकार। हाँ। अब पुलिस का फोन के 100 नंबर लगा, पुलिस के लागे। हाँ। इनके गंडे में जूता मारी, बताओ ली, एक ट्रक रेता चाहिए, और 50 बोरी सीमेंट चाहिए। हाँ, 10 कुंटल सरिया, 10 कुंटल सरिया चाहिए। हाँ, पागल है। पागल है साहब, फोन लगाए दी, लतियावा जाए। साइकिल ले आ, चला जा तू, फिर तो ना गिरे क्या? नहीं। चला घुमावा यार साइकिल वाइकिल। अब ना गिरे। जाना हो, आ रहे हैं काम के बारे का। अबे ये खाली नहीं, कहाँ जाबा तू सब? जा जाएगा।